बनत है। अरे मौसी, प्रणाम मौसी। खुश रहा जिया, नीके रहा, भगवान जोड़ी बनाए रहे, सदा सुहागन रहा। अबहीं प्रणाम करतिया है, अबले चिन्हतै नाई रहिन। अरे मौसी, एक्का दाईं हम तुमका देखे नाई रहन, त कैसे चिन्हबै करी? हाँ, त कहाँ हम अउबै करी थी ज्यादा, वही तोहरे बियाहे में आई रहन है, घुघुट्टा काढ़े बैठी रहू बेडे पे, त का चिन्हबू? हाँ मौसी, उ तो बतिया सही कहत है, हमहू नाई तुहे देखे रहन एक्कौ दिन ना, नाई हम चीन्ह लेहे होइत। त यही दुआरवे खड़ियाए रहबी कि घरहू में लइके चलबी, बैठउबी उठउबी हमका, कुछ दाना पानी करउबी? तुहार माई दादा कउनो सहूर ढंग नाई सिखाए हैं का रे? अरे मोरी बहिनी, हमरे बूढ़ा के बहिन तो हमरे बूढ़ा से ज्यादा डेंजरिया है। अरे बापा रे बापा। का रे दुलहिनिया, अब हमका पिछुआरा देखावत है, वहरिया मुँह कइ के का भुनुन भुनुन करत है? अरे मौसी, कुछु नाई। चला मौसी, चला, चला सोफा बिछावा, खटिया बिछाई बा घर में, चला बैठा। अरे काउ बैठी, लागत बा तोहार माई दादा तुहे कउनो गुण ढंग सिखाए नाई हैं। हाँ, कि नात बात आई जाए त कैसे सेवा सत्कार करा जात है। अरे नाही मौसी, ऐसा बात ही नाई ना। अब तुमका चीन्हत जानत ही नाई रहन है, वही के मारे पूछे लागेन। आ जेका चीन्ही थी, ओका तुरंते ले जा घर में बैठाई थी, दाना पानी कराई थी। आवा मौसी, आवा, आवा बैठा घर में। अरे हम बैठब तो हइये, ई बताओ कहाँ है तुहार बूढ़ा? अरे मौसी, आवा पहिले दाना पानी करा, कुछ ठंडा ठंडा पानी पिया, तोहार दिमाग ठंडा हुए, तब अब्बे अम्मा जहाँ होइहैं अउबे करिहैं। भवानी परे जाए बहिनी, बूढ़ा हमार कमी रही, एनहू आई गई जीव खाए, नहीं तो। अरे अब चलबू अगवा बढ़बू कि बुलडोजर अस खड़ी रहबू हमरे अगवा? हाँ, हाँ, मौसी, आवा, आवा। भागा बहिनी, मौसी हुए कि आफत के पुड़िया, है नहीं तो। का रे सुपनखिया, ई बता, जैसे तैं रहे छहरबाद, वैसे तुअर पतोहियो हई का? कउनो जैसे गुनई सहूर नाई न एन्हन के। का भा दीदी? अरे हुए का, तोहरे घरे आवा तोहर पतोह चिन्हबै नाई करतिन, त दाना पानी का पूछिहैं? अरे नाही दीदी, ऐसन बात ही नाई ना। अब तुहैं ना चिन्हती रही, वही के मारा पूछ दिहे होइहैं। आजकल देखती न हो, ऐसे की बहुत बहुरूपिया बहरियान हैं, मेहरारुआ बड़ी फराडी निकर जाती हैं। का रे, हम फराडी मेहरारू देखात है तोरे पतोहिया का? अरे बहिनी, तहिका नाई कहत है, ऐसे बहुत जनी बहरियात हिन। हमका लागत बा ना, तोरे पतोहियन के साथे साथे तोरो दिमागवा फेल होई गवा बाटे। काहे, काउ भा बहिनी? माने एतना दूर से हम घामे पैदल रेता त आवत हई, तुहका यहू ना जनात बा कि पतोहिया से कह के सरबत अरबत घोराइ ली, जल्दी से कुछ पानी वानी लेके आवे, पानी पी हमार करेज जुड़ाए। अरे मंगावत हई बहिनी, मंगावत हई पानी वानी, अबहीं तिहे तू बैठत ही हई, पानी दाना काहे ना मंगाऊ? अच्छा तो पहिले बर्फी अर्फी मंगाए हुआ तो लाइके दिया पानी वानी पी, आ पतोहू से कह दिया बढ़िया चीनी के नींबू के शरबत मस्त घोर के आ ठंडा ठंडा खूब लइके आवे। पी ली, हमरे तरी हुए तीन चीज, तब वही लागे आगे बातचीत करी। वहर बहिनी एक महीना डेढ़ महीने छुट्टी रही, तब बूढ़ा के बिटिया आए के बैठी रही, चार चार गेदहरा लइके। उनका सबका बनावत खवावत जीव के आफत होई गए। अब कहूँ जाए के इहे 10 दिन भा बहिनी गई सब जनी, जान लिया घर हमार पाख भवा। अब जाए तो तिनची शांति मिली रही बहिनी, तब मौसी जीव पाका कई गई है। पतोहिया, ए पतोहिया, जा बहिनी ताईं कुछ नाश्ता वास्ता बनाओ और शरबत अरबत घोर दे बढ़िया ठंडा ठंडा, फ्रिज में के पानी दे दे, लाइके दे पानी वानी पिया। ए मौसी, चला नाश्ता रेडी बा, चला खाए पी लिया तब आवा अम्मा से बतला। अरे दीदी, वैसे चाहे कौनो सहुरा हुए चाहे न हुए, लेकिन खानवा तो तुअर पतोहिया बड़ा नीक बनावे जानत हिन, बहुत मस्त नाश्ता बनाए रही। चला बहिनी, हमरे पतोहियन का बनावा तोहरे मन के तो भावा। अब खा पी के फिट होई गई बहिनी। ई बतावा कौने कामे से आए रही? धत तेरी की, अबहीं त इहे नाई जाने पाए दीदी। अपने बेटउआ के ताईं लड़की देखे कहे रहू ना, वही बारे में बातचीत करे आए है। अरे बहिनी, कौनो बढ़िया लड़की मिली हुअत त बियहवा करउतू हमरे बेटउआ के। अब उमर समय होई गए बाटे, काम धंधा सब करे लागे, अपन शादी बियाह कई दी, हमहू जिम्मेदारी से पाई छुट्टी। हाँ, त हम इहे कमवई करी थी, अगुवई वाला कमवई हम शुरू कई दे है। अब जहाँ जाई थी 10-20 हजार, 50 हजार कमीशन मिल जात है, अपन खर्चा बर्चा चला करत है, बात खत्म। तीन लड़की के फोटो लाए है दीदी, आ तीनों लड़की बहुत एकदम नंबर वन हईन। तीनों के देख लिया, जौन पसंद हुए बतावा, हम बियाह कराए दी। ए दीदी, हने ले ई लड़की देखो। अरे बहिनी, एतनी पातरी लड़की, आंधी वांधी आए तब तो ये अंगनवे में से उड़ी जाए। यसे का करब अपने बेटवा के बियाह कई के? अरे बहिनी, यसे का करब अपने बेटवा के बियाह कराए के? एका तो हमहिन का उठावे बैठावे टेकावे के परी जाए। आ सकलिया कैसे बा एका, करिया करिया भुजंट यस। एतनी करिया कलूटी लड़की हमार बेटवा पसंद ही न करे। अरे हे दीदी, करिया गुने ना डेरा, करिया भले बा, मिर्चही भले बा, करे भले कुछ नाहीं जानन, लेकिन दान दहेज पुरहरे पौबू, चरपहिया गाड़ी पौबू, बुलेटवा पौबू, सिकड़िया पौबू, अंगूठिया पौबू। आ समधी से कहबू तो तोहरी ताई गले बंदवा बढ़ाई दइहैं। अई आगी लागे जाए, अले बंद न गले बंद। जब हमार बेटउवे न सुखी रहे तो गले बंद लइके का करबे? एका हम रिजेक्ट करत हई बहिनी, दूसर फोटो लाए हुआ, दूसर देखावा। अरे दीदी, करे क होए त यही लड़किया लाए बेटवा के बियाहवा कई दे, 25 लाख नगद पौबी। हमें 25 लाख दइहैं तबो न हम ओसे बियाह करब अपने बेटवा के, अपने बेटवा की जिंदगी हम खराब करब? अच्छा हने ले दीदी, एका देख, एकदम लल्लन टाप लड़की बा। हे, यह देखा दीदी, ई वाली लड़की देख के बतावा। अरे मोरी माई हो, का रे बहिनिया, यतनी सुंदरी लड़की, केतनी गोरहरी बाटे, ई तो जैसे स्नो व्हाइट। अरे बहिनिया, एकर बरवा केतना बड़ा बड़ा बाटे, ऐसे लागत बा जैसे एतना बड़ा बार तो हमरे पूरे गउँवा में केहू के ना होए। का रे बहिनी, सकलिया तो देखे में बढ़िया बाटे, और कदौ काठी ठीक बा, बारा वार सब बढ़िया बा, लंबा लंबा। लेकिन ई बताओ, सहूर संस्कार कुछ बा कि नाहीं ना एकरे लगे? अरे दीदी, सहूर संस्कार तो एकदम कूट कूट के भरा बा एकरे अंदर। घर का जितना काम बा, घर से लइके बहिरे सारा काम इहे करत है। खाना बनावे, ब्यूटी पार्लर सीखे बा, सिलाई करे, पेंटिंग करे, घर दुआर एकदम चमकाए रहत है। अरे बहिनी, तब इहे लड़की हमरे बेटवा के ताई एकदम परफेक्ट बा, यही से बियाहवा कराए दिया हमरे बेटवा के। ठीक बा दीदी, एकरे घरे बात कइ ली थी हम। अच्छा हे बहिनी, ई कुल तो ठीक है बाटे, लड़किया पसंद है बाटे, लेकिन ई बताओ, दान दहेज केतना देइहैं? ए बहिनी, दान दहेज तो एकरे घर से कुछ न पौबू। एकर बाप कहत बा, बिटिया के पढ़ाई लिखाए है, गुण ढंग सिखाए है, आ जौने घर के मनई हम दहेज मंगिहैं, ओकरे घरे बियाहे न करब। तब बहिनी रहाई दिया, जब कुछ मिलबे न करे तो का फ्री में बियाह कराई दिया अपने बेटवा के? दीदी पगला ना, लड़की सर्वगुण संपन्न बा। आए तो तोहार घर दुआर संभारी ले, तोहार इज्जत करे, तोहार सेवा करे, तोरे घर के मनइन के एकदम खुश रखे। नहीं बहिनी, हम ना करब बियाह। बहुत लड़की मिली है गुण ढंग वाली है भाई, परी यहाँ दुनिया भर के लड़की। कुछ देबे ना करिहैं तो ऐसे फ्री में तोहरो बियाह कर दिया बेटवा। अच्छा हे दीदी, एक लड़की के फोटो तो और बा, लेकिन हमें लागत बा जब एनहन ना तुहे पसंद आइन तो उहो पसंद ना आए, काहे से ओकरे में और दिक्कत बा। अरे बहिनी, कवन दिक्कत बा, कुछ बताउबू? नाही दीदी, हम जानत हई तू करबे न करबू, इनकार कर देबू तुरंते। का बताई, दू ठौरे बताए, उसट कह दियो। अब एका का बताई, तो उ सबले ज्यादा गड़बड़ बा। अरे का गड़बड़ बा, कुछ बताउबू? ए या देखा यार, इहे लड़किया हुए, गोरहर गोरहरी बाटे, पातर पातर। यतनी सुंदर लड़की बा, तू तो कहत यह गड़बड़ बा। का गड़बड़ बा? ई तो जैसे एकदम हीरोइन लागत बा। अरे बहिनी, देखम हीरोइन भले लागत बा, लेकिन कनवा से बहिरी बा। सुनबई नाई करत, सुनबई नाई करत, तब ना करब बहिनी अपने बेटवा के बियाह ऐसे। हाँ दीदी, खाली एक्के गड़बड़ी बा एकरे कि जवन ई काने से बहिर बा। बाकी जानत हयू, न एकरे माई अहै, न दादा अहै, न भाई अहै, न भौजाई अहै, खाली अकेले बाटे। आ एकरे नाव 15 बीघा खेत बाय। 5 बीघा त खाली बगिया बगिया बाटे, आ 1.5-2 बीघा में घर बना बा। सब प्रॉपर्टी यही के नाव बाय। अरे बस बहिनी, बस, बस। यैसन लड़की त हम चाहत ही रहन है, यैसन लड़की से हम अपने बेटवा के बियाह करबे करब। बस बहिनी, यह लड़की हमरे बेटवा के ताई तू फिट करवाई दिया। का रे दीदी, काने से बहिर बे, बलौबी कुछ सुने कुछ, कैसे रहबी एकरे साथे? अरे बहिनी, बहिर हुए चाहे कानी, प्रॉपर्टिया तो एतनी लइके आए। एक काम करा बहिनी, यही लागे फोन लगाई के और लड़की के घरे कह दिया कि बिहान हम आवत हई देखे, ले चली लड़की कपड़ा पड़ा पहिराए दी और गहना वहना कुल दई के एकदम शादी फिक्स कर दी, नहीं केहू दूसर तय कैले तो ऐसे ताक के रह जाबे। ठीक बा फिर दीदी, हम फोन लगा के बात कर ली थी। बात कर ली बहिनी, वहाँ फाइनल। अब बिहान तैयार रही, हम गाड़ी लेके आउब तोहरे घरे, कहीं वैसे चली चली। तो दीदी अब हम चलत है, ये भाई दुई चार लड़की का और देखवारी करावे के बाटे। अरे बहिनी रुका, खाना पीना खाए लिया, तिनची आराम कर लिया, जुड़ार हो जाए तो वही लागे जाए। नहीं दीदी जाए दे, बहुत अर्जेंट बा, बिहान मिलब। ठीक बा बहिनी, जब ना मानत इहा त जा। बतावा बहिनी, इकलौती बिटिया बा, न माई अहै, न दादा अहै, भाई अहै, न भौजाई अहै। अगर अपने बेटवा के बियाह कई दियब, कुल धन हमार होइ जाए, हमार लड़का और आगे बढ़ी जइहैं। यही लड़की से हम अपने बेटवा के बियाह करब। ले आऊंगी, ले आऊंगी, दहेज वाली पतोहिया ले आऊंगी। हाँ, ले आऊंगी, ले आऊंगी, दहेज वाली पतोहिया ले आऊंगी। भैया हो, कपड़ा उपड़ा खरीद लाई ही बजरिया से, साड़ी ले है, दू ठो सूट ले है, और गहना वहना खरीद ले है, मिठाई उठाई खरीद ले है। आवा चला तोहार दुल्हनिया देखि आई। अरे माई, जा तू देखि आवा, भौजी के लेहे जाए देख लिहे, हम काव करे जाई देखे? अरे भैया, बियहवा तोहार करत हई, रहक बा तोहरे सथवा बका, तू ना देखबा तो बिहान कहिए कहबा कि माई तू ही अपने पसंद के लाई हू, हमका पसंदे नहीं ना। और का देवर जी, आजकल लड़की लड़का पसंदी पसंदा रहत तबे बियाह टिकत है। चला देखि आवा, तोहरे पसंद के रहे तबे बियाहवा होए। अच्छा ठीक बा माई, चला फिर चली देखि आई। रिश्ता तो हमका पसंदे बाटे, बस खाली देख ली एक दाईं बस। कहो हे हो, सुनत हई आज बिटिया के देखे वाले आवत हैं। हाँ, वकै मामी मामा कहत रहे कि आज देखे अइहैं, लेकिन का जनी कहाँ गवा हैं, कुछ खरीदे वरीदे गा हैं, का जनी मिठाई उठाई। चुप रहा, उनके सबका ना लखा, उनके सबके आवे के पहिले बिटिया के देखवारी उखवारी कई दिया जाए और नीके बेकारे बियाहो अपने सब कई दिया जाए, तबे तो प्रॉपर्टी अपने सबका मिले। सही कहत है मलकिन, चला खटिया उटिया बिछाई दिया और तिनची नाश्ता पानी बनाई दिया, अउते होइहैं उनके सब। काम करा, तू फोन कइके कहि दिया कि लड़कवा वाले संझा ले अइहैं, तब नहीं इनके मामी मामा जल्दी से आवे ना। ठीक बा मालकिन, तू चला तैयारी करा, हम फोन कइके बताइ दियत हई। देखा बहिनी, लड़कियवा उहे हुए, पसंद बा कि नाय? ए भैया, लड़की तो हमका बहुत पसंद बाटे, तुहका कैसे लागत बा? देखन तो ठीके ठाक लागत है माई, तनी पूछा कौनो गुण ढंग बा कि नाय? कहो हे बहिनी, कई तकले पढ़े हयो? आय? पूछत हई कई तकले पढ़े हयो? आय? हे बहिनी, लड़कियवा बहिर बाटे, सुनत है कम। अरे माई, ई आय आय करत बा, एका सुनात नाय का? अरे नाही भैया, सुनात है लेकिन तिनची कम सुनात है। यही बहिर सनक्का माई, लागत बाटे बियाहवे उसट करवाई देइहैं। अरे हे नानी, पूछत हईन केतना पढ़े हयू, कई तकले पढ़े हयू, बताई दिया। 5 तकले पढ़े हई, 5 तकले। अच्छा, 5 तकले पढ़े हयू? हाँ, 5 तकले पढ़े हई। हे अम्मा, पूछा खाना वाना बनाई लिया थी कि नाय? बहिनी, खाना वाना बनाई लिया थी कि नाय? आय? अरे पूछत हईन खाना वाना बनाई लिया थी कि नाय? गाना वाना नाय गाई थी हम, बाजा बजाए के डांस कई ली थी। अरे माई, तई तो कहत रही कम सुनत है, ई तो एकदम नाई सुनत। हम ना करबे से बियाह हुआ बहिरी से। अरे नाही भैया, सुनत है, तिनची कम सुनत है, घबरा जिन। ए बहिनी, कहत है ना, रोटी वोटी पोई लिया थी, दाल भात बनाई लिया थी, सब्जी वब्जी छौंक लिया थी कि नाय? आय? हे बहिर सनक्का, कहत हईन कि खाना वाना बनाई लिया थी, बताई दिया बनाई लिया थी हुआ तो। अच्छा, खाना वाना ना बनाए पाई, गोबर बहाई ली थी। अरे माई, काहे हमार जिंदगी खराब करत है? ई बहिरी कुछ सुनत उनत है ये ना, हम एसे बियाह ना करब। खानवा ना बनावे जानती, हम इनसे खानवा बनवाए, बर्तनवा मंजवाए। चुप रहा बेटा, घबरा जिन, ना बनावे पाए तो हम खाना वाना बना के सिखाई दिया बाय। अच्छा, ई बतावा बहिनी, कपड़ा उपड़ा सी लिया थू, सिलाई उलाई सीखे हयू? आय? ई बहिरी खाली आय आय करे, एकरे जाती लागत बा बियाहवा उसट होई जाए। हाँ, जेही नावत है एकरे बहिरप्पन पे भाग जात है, बियाह नाय करत। लागत बा ऐसे जिंदगी भर रंडवे बैठी रहे, न हमरे सबके नाव खेती बारी होए, न कुछ होए। हैं, नहीं तो। पूछत हईन कपड़ा वपड़ा सिए जाना थिउ, बताई दिया। नहीं, हम कपड़ा सिए नाय जानी थी, हमार मामी मामा सिए के लाई आवत है, खाली हम पहिरे जानी थी। ए माई, खाली देखइन में नीक बा, बाकी ना एकरे कौनो चीज गुण ढंग बाटे, ना सहूर बाटे। और सबसे बड़ी बात, ई एकदम बहिर बा माई, हम कहबे कुछ, सुने कुछ है। खाली दिन भर आय आय करे, हम एसे बियाह ना करब माई, हमार जिंदगी खराब होइ जाए। चुप रहा बेटवा, घबरा जिन। अरे बहिर बा त का भवा, ना सुने नौजे ना सुने, ई सारम बात कैली हा। बहुत बहुत बिटिये तो गूंगी रहथिन, वनहुक तो बियाह गवन हुआ था। ए बहिनी, लड़की हमका एकदम पसंद बाटे, और हम यही से बियाह करब अपने बेटवा के। नाही माई, हम ना करब बियाह ऐसे, काहे ते पगलान है, बहुत लड़की हैं इन दुनिया में, दूसर लड़की देख ले माई। चुप रहा बेटवा, अब हम कहूँ लड़की देखे न जाबे, यही लड़की से तोहार बियाह कराब। अच्छा बहिनी, ई बतावा, दान दहेज का मिले? देखा भाई, न इनके माई है न दादा है, आगे पीछे केहू बाई ना है, हमरे सबका करे के बा, नीके बेकारी कौनो खान बियाह कई दी, उहे बहुत बाय। देख ले माई, देख ले, सोचे रहन बियाह होए बुलेट गाड़ी पाउब, आ हियाँ तो कुछू ना मिलइया बा। हियाँ बियाह ना करू माई, जहाँ बुलेट गाड़ी मिले वहीं बियाह करबे। चुप रहा बेटवा, पगला जिन। बुलेट गाड़ी त 1 लाख 1.5 लाख मा आए। आ एकरे 15-15 बीघा खेत बा, एतनी एतनी प्रॉपर्टी बाटे, 5 बीघा त खाली बगिया बाटे, 1.5-2 बीघा मा घर देखत है केतना फैलहर घर बा। बियहवा होई जाए त कुल तोहरे होई जाए, एकदम माला माल होई जाबा। अगर बेटवा एक्को बिस्सा खेत बेच लेबा त बुलेट नाय, हवाई जहाज खरीद लेबा। एतनी महंग जमीन बा आजकाल। ए बड़की दुलहिनिया, रिश्ता हमका बहुत पसंद बाटे, अब बियाह यहीं फिक्स कई दियत हई। अब का बताई अम्मा, देवर जी से पूछा, इनका अगर पसंद हुए तो हमहू के पसंद बा। अरे ऐसे का पूछी, एका कवन नॉलेज बा? नॉलेज तो हमई बा सगरौ ना। ए बहिनी, रिश्ता हमरे तरफ से एकदम पक्का बा। हाँ ना लिया, लड़की ताई एहम दुइ ठू साड़ी लहे हई और दुइ ठू सूट बाटे। गटई मा का मटर माला बा, एक ठू पायल बाटे, और नाकी मा का एक ठू कीली लाही सोने का। कुल दई दिया लड़की पहिरे। आ एहम दुइ डिब्बा मिठाई बाटे और 5000 रुपया बा। लावा, लावा बहिनी, लावा, लावा, हम दई देबै। अरे माई, का करे, एका सामान वामान दियत है, हमका पसंद ही ना आई ना, एसे बियाह ना करबै। चुप रहा बेटवा, एकरे बड़ा धन बा, एसे बियाह कइ लेबा ना त करोड़पति होइ जाबा। 15 बीघा खेत तोहरे नाव होइ जाए, 5 बीघा बगिया तोहरे नाव होइ जाए, और घरौ दुआर कुल तोहरे नाव होइ जाए। चला ठीक बा माई, जब तुमका पसंद बा त फिर जान लिया हमहू पसंद बा। चला ठीक बा बहिनी, अब हमरे सब जात है। अब बिहान बारात लेके आउब, पहिले कोर्ट मैरिज कराउब, ओकरे बाद मंदिर में जयमाल दाई के शादी कइ लियब। तोरे सबके खर्चो बची जाए और बियाहो होइ जाए। चला तब तो बढ़िया बाटे। हमरे सब इहे सोचत रहन कि जतने जल्दी बियाहवा कई के निपटाई ली, छुट्टी मिल जाए। कहे के मतलब, जल्दी बियाह कई दी, माई बाप हइये ना है, देश दुनिया कम से कम कही त ना पावे कि बियाहवा नाई किहिन। हाँ, हाँ बहिनी, तब ठीक बा, हमरे सब चलत हई, अब बिहान बारात लेके आउब। हाँ, हाँ, ठीक बा। ए चाची, हमार बूढ़ा जवन लाए रही हमरी ताई, लावा दिया हमका। अरे ई कुल तोहरी ताई नाई लाई रही, हमरी ताई लाई रही तोहार बूढ़ा। अरे बिटिया, जब पहली दाई देखवारी हुआ था लड़की के, तो जवन सामान आवत ओके घर के गार्जियन लिया थिन। आ तोहार माई दादा तो है नाई, तो हमहिन तो हुई गार्जियन, तो एका हम लियाब। जा तू देखा सरिया म गोबर वोबर होए, जा बहावा, जा, का करबू एका कुल देख के? आय? भतार काटा आय पाय ना करा, नहीं जवन कंटा पर कनो और बहिर होई जाए, है नहीं त। जा सरिया मा के गोबर बहाओ। गोबर बहाई? अच्छा ठीक बा, जात है। बहिर सनक कौना ही त। जात कौनी खान भतार काटी, छुट्टी मिलत एसे, आय आय दिन भर लगाए रहत है। अरे हे हो, देखुअरिये में हमार ठीक आई गए। दू दू ठे साड़ी लाया है, सूट लाया है, अपने बिटिया के सियाई देबै। अब गहना देहे है, ओका हम पहिरब। मिठाई अपने गेदहरन के दियब, खइहे हम खाब। एका बहिरी के एक्कौ न दियबै। अब बियाह होइ जाए, खदियर दियबै, आ सारी प्रॉपर्टी ले लियब अपने सब। है नहीं तो। सही कहू मालकिन, बिहान बियाह होइ जाए, ई चली जाए, जान लिया सारी प्रॉपर्टी अपने सब के। देखा मालकिन, अब हमार तोहार बियाह होइगा, अब तू हमरे घरे आइ गयू, अब हमार घर दुआर कुल सम्हारा। अच्छा। हमरे भौजी के साथे मिलजुल के रहियो और हमरे माई खूब सेवा करियो। आय? कहा थई हमरे माई खूब बढ़िया से सेवा वेवा करे जायु। अच्छा, तोहरे माई से सेवा करावा करब? ठीक बा। हे भगवान, ई तो गजब बहिर सनकी बा। कही थी कुछ, सुनत है कुछ। ई कहा थई मालकिन, हमार तोहार बियाह होइगा, अब अच्छे से हमरे घरे रहियो, अच्छे से बनायु, अच्छे से खायु, अब हमरे माई के सबके सेवा पाती करियो। अच्छा, हमार गोड़ मीजबा? लिया फिर मीज दिया, पिरात बा बहुत जुअर। हे भगवान, ई हमार माई जवन मुसीबत हमरे खोपड़ी पे लाइके बैठाई दीस, हम त पगलाए जाब एकै बतिये सुन सुन। मन त इहे कहत बा ना कि एका छोड़ दी, है नहीं तो नई जिंदगी खाली है आय आय करे और हमार मूड खराब करे। लेकिन काव करी, प्रॉपर्टिया बहुत ब्याह करी। चला कौनो बात ही नाई ना, बहिरी ब्याह बहिरी सही, कम से कम धना त मिला बा। अच्छा मालकिन, अब तू आराम करा, और हमहू चली देखी कुछ खाए पिए वाला हुए, जाई खाई ली, तोहरी ताई ले आई। आय? कहा थई कुछ खाबू आबू, भूख लागी ब्या? नहीं, हमरे भूत ऊत नाय पकड़े बा। भूत नाय मालकिन, भूख लागी बा, भूख। कुछ खाबू आबू, भोजन वोजन करबू, पानी वानी पीबू, ठंडा वंडा लिमका उमका पीबू? नाय, हम नैहरे ना जाबे, हमार चाची मारत हिन हमका। हे भगवान, अच्छा ठीक बा, ना जाबू नैहरे तो यहीं बैठी रहा। ए नहीं, सरवा, ई बहिरी जवन कहब कुछ सुनबई न करे, का सुहाग रात मनाउब हम एकरे साथे। कुछ कहा, बस खाली आय, आय, यह करा करती बाटे। हमार तो मूड खराब होइगा। जात हई हम सोब बहिरे, हमार माई आवे संभारे। ए नहीं तो। घरा वरा तो बड़ा नीक बना बा इनके। आ दुल्हवा हमार खूब नीक के बा। शादी के 2 दिन बाद। मालकिन, ए मालकिन। अरे कहाँ है मलकिन? ए मलकिन! का बा मालिक, हमें बुलावत है का? चला भइया, डॉक्टर खियाँ से ड्राप लाए रहन है, 2-3 दिन काने में इनके डारेन, त कम से कम थोर बहुत सुने त लागिन। आए दिन में खाली आँय आँय करत ही रही। ई कहत है ना, तोहार चाचा चाची आया है, जा मिल लिया। आँय? दुइये दिन डरफवा डारे है, अबहीं कम असर करे बाटे, लागत बा अबहीं कम सुनत है। कहत है तोहार चाचा चाची आया है, बुलावत है, जा मिल लिया। अच्छा, चाचा चाची आए हैं? हाँ, दुअरवा बैठा है, जा मिल लिया। ठीक बा। कहो हे मलकिन, ई कहत है ना कि अगर उ प्रॉपर्टी के कागजवा सैनिया ना करे, इनकार कइ दे, तब का होई? अरे चुप रहा, पगलाए गए है का? इतना बढ़िया घरे बियाह कराए दिया गा बा, इतना वीआईपी घर बा, गाड़ी घोड़ा बा, आ बढ़िया रजवारी ठाट खान रहत बाटे, एसी क हवा खात बा, कूलर का हवा खात बा, नीक नीक ओढ़त बा, पहिरत बा, कौने चीज का कमी बा हियाँ? काहे ना साइन करे? अरे अब ओकर बियाह होइगा बाटे, ओकरे ससुररिया वाले ना करे दिए तब? अरे उ बहिर खुदई बाटे, बहिर सनक्का, अब फुसलाई के साइन कराए लिया जाए, ससुररिया वाले का कइ पइहैं? बियाह कइ दिया गवा, बात खतम, अपने घरे दुआरे रहे, प्रॉपर्टी अपने सब के। हाँ मलकिन, कौनो कौनो खान पलझाए के साइन जरूर करवाए लिहू। देखा अउतिन हुए। हाँ, घरा जैसे डांटती रही, वस डांटिउ ना, बढ़िया पुचकार के प्रेम से बोलिउ। अरे चुप रहा, पागल है का? घरा रहा तब डांटत मारती रहन है, अब तो भाई प्रॉपर्टी लिए के बाटे, अब का करे बोला? चाचा जी प्रणाम। खुश रहा बिटिया, सदा सुहागन रहा। अरे बहिनी आई गई, बड़ी सुंदरी लागत है। हाँ चाची आई गए, प्रणाम चाची। खुश रहा जिया, नीके रहा, सदा सुहागन रहा, केहू के नजर ना लागे। और कहा चाची, ठीक ही है यू? और बिट्टी उट्टी भले हैं? हाँ बहिनी, हाल चाल सब बढ़िया बाटे, सब भला चंगा है। तुहिन का सब मोहा करत हिन हरदम, कहत रहिन कि जात हो दीदी के लियाए आयु। अरे चाची, अबहीं दुइये दिन त भा हमका आए, अबहीं कहाँ आउब, बाद में आयु तो चलबे। हाँ भाई, बड़ मनई घरे बियाह कराए दे है तोहार, बढ़िया शान शौकत से रहती है, का करे अब नैहरे जाबू। बढ़िया गैस चूल्हा के बना खाना खाती है नीक नीक, अब का जाबू बहिनी चूल्हा के मोटकी रोटी खाए। अरे नाही चाची, नैहरे के तो सूखी रोटी नीक लागत है। ओहो मोटे, एक चीज नोटिस किहा, एका बहिरी तो सुनाई लाग जैसे। हाँ, ये हमहू सोचत रहे। ए चाची, चाचा, हियाँ काहे बैठा है तोहरे सब? चला हुआँ घर में बैठा, सोफवा पे, बढ़िया एसी वेसी लागी बा, ठंडी लागी। अरे नाही बहिनी, हमरे सब घामे सीती में काम करे वाले मनई, खटिया रहबे अटबे नाय करत, भुईं में बैठी थी। सोफा वोफा में एसी वेसी में बैठे का आदत ही नाय ना बहिनी, बैठ जाई कहूँ बीमार न होई जाई। अरे चला चाची, कुछ नाश्ता पानी कइ लिया। अरे नाही बहिनी, बिटिया घर का पानी नाय पीत हमरे सब, तब नाश्ता कइ लिया बस। हे बहिनी, नाश्ता पानी चक्कर में जिन परा, ई कहत है ना कि हना लिया ये कागजवा पे साइन कइ दिया। कैसे कागज हुए चाची? अरे बहिनी, उहे जवन घरा वाली प्रॉपर्टिया बाटे, कुल खेतवा बरिया और बगिया वगिया के जवन बाटे ना, उहे कुल हुए। हाँ बिटिया, खेतौनिया कागजवा उहे कुल लइके आए है, साइन कइ दिया। अब तो भाई तोहार बियाह कइ दिहन बड़ मनई घरे, अच्छे से रहत यहाँ, खात यहाँ, नहात यहाँ। अब तुहें नैहरे से कौनो मतलबे ना आई ना। हाँ बहिनी, साइन कइ दिया, खेत बारी कुल हमरे सबके नाव होइ जाए, हमरे सब देखी संभारी। लेकिन चाची, उ तो हमरे माई दादा के जमीन हुए ना, उ हमरे नाव बाटे त काहे तोहरे सबके नाव कइ दी? अरे बिटिया, बतिया तिहे भई रही ना कि बियाह के बदिया कुल जमीनिया प्रॉपर्टी हमरे सबके नाव कइ देबू। हाँ बहिनी, अब बियाहवा तोहार कराइन दिहन हमरे सब, अब तू साइन वाइन कइ दिया, अब हमरे सब देखी संभारी खेत बारी। बियाहवा त हमार मामी मामा किहिन ही, तोहरे सब जने काव किहा हा? तोहरे सबके बस चलत त मंदिर में बियाह कइ दे होत्या, कुछ देहे न होत्या। उ तो हमार मामी मामा रहे कि जवन बेड, सोफा, अलमारी, कुर्सी, मेज, गाड़ी वाड़ी सब दिहिन ही। अरे बहिनी, दिए तो हमहू दे दीत गाड़ी वाड़ी, लेकिन तोहार बूढ़ा कहिन हम कुछ लियबे न करबे। त बदियम तो तोहार मामा जबरदस्ती कुल दे दिहिन। ए बहिनी, साइन कइ दिया, तोहार खेती बारी घर दुआर कुल हमरे सब संभारी, आ तोहार नैहर बना रहे, जब मन कहे तब तू आयु जायु, अपन घुघरी खिचड़ी तोहरे खिया पहुँचाउब, त्योहारी पहुँचाउब। ए चाची, पहले अपने हाथ दुल्हा से पूछ ली, तब वही लागे साइन करा। चुप रहा तू बहिनी, का करे इनके सबसे पूछबू? जमीन तोहारी हुए, नाव बा तोहरे, तू साइन कइ दिया, उनके सबसे रहे दिया पूछे। नाही, हम कम पढ़े हैं, हमार दुल्हा ज्यादा पढ़े हैं, पहले उनसे पूछ लिया तबे हम कुछ करबे। देखे, चली गई लप से। अगर अपने मर्दा के बलाए लाए, ओकर मर्दा ना साइनिया करे दे, तब का होए? तुही तो कहत रहू, बहिरी बाटे, बैलरी बाटे, अब्बे तुरंते साइन कइ दे। आजकल दुनिया चालाक होइ गई बा। हे हो, सुनत हा? का मलकिन, मिल लिहू अपने चाची चाचा से? अरे हमार चाची चाचा हमसे मिले ना आए हैं। हाँ, तब का करे आए हैं? अरे वैसा आए हैं हमरे कुल जमीनिया कागज लइके, कहत हैं यहाँ पे साइन कइ दिया और खेतवा बगिया, बगिया वगिया सब हमरे नाव कइ दिया। का कहत हा, कइ दी सैनिया? अरे बापा रे बापा, वही कुल जमीनिया जायदाद प्रॉपर्टी के ताईं तो हम तुहसे बियाह कइ लिहन बहिर सनक्का से। इतनी बड़ी मुसीबत झेलत हई, दिन भर आय आय करत ही, और तवन कहत यहाँ साइन कइ दी। चला बताई दिया तोहरे चाची चाचा का। हाँ चला, जवन कहे क होए कहि दिया। कहि ना दिया बब्बा, उनके सबका लाठी मार के भगाऊ। अच्छा, ई बतावा आप सब जने, जमीन हमरे मेहरारू के नाव बा, इनके माई दादा के प्रॉपर्टी हुए, तो का करे तोहरे सब हियाँ आए है फाइल लेके? अरे बेटवा, अब बियहवा हमरे सब करे हई, अब बिट्टी कहत रहिन बियहवा हमार कई दिया, और जौन हमार खेत बारी बाटे वका कुल तोहरे सब लई लिहा। हाँ भैया, वही मारे बढ़िया घर दुआर देख के इनके बियाह कराए दिहन। अब ये सुख से अपने घरे रहें, और खेत बारी प्रॉपर्टी कुल हमरे सब संभारी। ऐसा है ना कि आप सब जने तकलीफ उठावे के रहाई दिए, आपन हिस्सा जाए संभारे, आ इनका हिस्सा संभारे के ताईं हम हई। अरे दामाद जी, का मजाक करत हा? अब तू हियाँ संभरबा कि हुआँ संभरबा? हाँ, सैनिया कराई दिया भैया, अब जौन बाटे हमरे सब खेती बारी देखब भालब, कुल करब धरब। अब इनके जब मन कहे तब अइहैं, आपन घुघुरी खिचड़ी लइके अइहैं, बर बिदाई जवन हमरे सबके आटे जुरे तवन साड़ी कपड़ा कुल दियबै लियबै। नाहीं, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन बा, अब एहसान करे के रहाई दिए, चुपाई मार के जाए अपने घरे, और हमरे सबका जौन करे के बा, हमरे सब आपन खेती बारी संभाल लिए। देखा दामाद जी, उल्टा ना बोला, बात यह भई रही कि बियाह होई जाए तो प्रॉपर्टी हमरे नाव कई देइहैं, और सोझे कह दिया साइन कई दिए। हो देखा, हमरे घर में आए के हमइन से दादागिरी कर ले। उठ जा दोनों जने, उठ जा जल्दी, उठ के निकल लिया कर ले हमरे घर से, और दोबारा हमरे घरे दिखाई ना पारे। तू सब जने इतना लालची है ना, तोहरे सबका हम देखवरियम समझ लिहन है। हाँ, देखवारी के सामान एको हमरे मेहरारू के दिहू ना है, कुल धई लिहू। अब बियाह तोहरे सब करे है, अब बियाह इनके मामी मामा किहिन ही, जवन लेहे देहे हैं इनके मामी मामा देहे हैं, आ इनके मामी मामा इनका पढ़ाई लिखाई इनका जियावत पालत रहे हैं। तोहरे सब का किहे यहाँ? खाली आए हो हिस्सा लिए। भलाई इतने में बा कि निकल लिया कर ले हमरे घर से। बस दामाद जी, अब एको शब्द जिन बोल्या। जियान पालन हमरे सब, आज बियाह कई दिहन, तो तू सब जने मालिक भवा हया। अरे भाई हमार गलती कई दिहिस, प्रॉपर्टी हमरे नाव लिखत रहा, लेकिन गलती से अपने बिटिया के नाव चढ़ाई दिहिस, नाहीं आज सारी प्रॉपर्टी हमार हुअत, हियाँ हमें आवे के जरूरते न पड़त। इतना पागल नाहीं रहे हमरे ससुर जी कि अपन प्रॉपर्टी तोहरे नाव कई दिए। कल्ले में निकला हियाँ से दोनों जने, नाहीं फिर जान लिया बवाले होए। चला हम मोटे, इनका हम देख लियब, सुप्रीम कोर्ट तक हम जाबे। हाँ, हम जमीन लइके रहब। सुप्रीम कोर्ट ले जायु चाहे हाई कोर्ट ले जायु, जौन करे क होए कई लिहू, देखित कैसे लिया तू जमीन। यही जमीनी के ताईं तो हम इनसे बहिरे से बियाह कई लिहन, आ ये आए हैं जमीन अपने नाव करावे। देखियो मलकिन, हम जानत रहन है कि इतना आसानी से उ साइन न करे, बवाल होए जरूर, लेकिन तू ना मानत रहिउ, कहत रहिउ बियाहवा कई दिया, बियाहवा बदिया प्रॉपर्टी कुल अपने सब के होई जाए। करिस साइन, भगाए तो दिहिस। काव बताई, गजब सारी प्रॉपर्टी हथवा से चली गई। हमरे कुछ दिमागे ना काम करत बा, काव करा जाए, काव ना। अरे का भा भैया, काहे परेशान है तोहरे सब? अरे देवर जी, बहरी के प्रॉपर्टिया जवन सारी अपने नाव करइया रहन अपने सब, वो इनकार कई दिहिस साइन कराई से। इनकार कई दिहिस? सोचे रहन साइन कराई के अपने सबके नाव कराई लिया जाए, आधा आधा बांट लिया जाए, लेकिन सारा पलनवा ही चौपट होइगा। वकई दुल्हवा जवन मियारा काढ़ी लिहिस, कहत बा भाग जा हियां से, जमीन उमीन नाव ना करबे। अच्छा, यही से कहिन ही? हाँ भैया, आ सुनत है 2-3 दिन में आवइया यहाँ दोनों मिला, अइहैं यहीं रहिहैं, यहीं घर दुआर खेती बारी संभारिहैं। अच्छा, आवे वाला है? हाँ, आवे लागेन है ना तो बरबरात रहा वकई दुल्हवा, कहत रहा कि अब ऐसा ना बने, चल के वहीं रहा जाए, अपन घर दुआर संभारा जाए। चला ठीक बा भौजी, आवे दिया, आवे दिया। जैसे आवे, 2-4 दिन खूब प्रेम से बोले, ओकरे बाद ओकरे दुल्हवा कामे तमाम कई दिया जाए, एकदम राही कांटे खतम कई दिया जाए। अब जब ओकर आदमी रहबे न करे, खतम हो जाए, तो वहू दिमाग ना काम करे। बस चट्टे अपने सब मौका फायदा उठाए के साइन कराई लिया जाए। हाँ, ओकरे बाद खदियर दिया जाए, जाए वहीं अपने ससुरे रहे। अरे देवर जी, अबहीं तगड़ा दिमाग लगाया। तू हमार दुल्हा होते तब, हे इनके मोटे तो दिमाग ही ना काम करत। जैसे देहिया मोटी बा, वैसे दिमागवा इनके मोटा बा। हाँ? माई हो, अब भौजी हो, अब जात हई हमरे सब ससुरारी, अब जाब वहीं रहब, अपन खेती बारी घर दुआर संभारब, और दोनों भैया हियाँ रहें। अपन आशीर्वाद दे माई, हमरे सब चली। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा, जा खूब अच्छे से अपन रहे और करे धरे, अब फोन में बात करा किहा। ए देवर जी, बीचे बीचे में आवा किहा दुल्हनिया के लइके, अपन यहू रहे वहू रहे, तोहार यहूँ बाटे, वहूँ बाटे। ई ना सोचा कि हमार भैया भौजी हियाँ रहत हैं तो हम हियाँ ना लेबै। अरे भौजी, 15 बीघा खेत बा, 5 बीघा बगिया बा, घर दुआर बा रहे भर का, तो का करे हियाँ हम लेबै हिस्सा? तू सब हियाँ लिया, आ हम हुआँ देखब भालब संभारब, आ तोहरे सब आया जाया रहा। ठीक बा देवर जी। चलत हई माई, ठीक से रहियो, खाना वाना टाइम पे खावा किहियो। अब भौजी, माई तबीयत खराब होए, दवाई वाई लाई देवा किहियो। ठीक बा देवर जी। चला गए हमार भैया। अरे अम्मा, रोवा जिन, बीचे बीचे मा आवा जावा करिहें, मन कहे तुहूँ चली जावा किहियो, का करे रोवती हयो? हे मालकिन, खुशखबरी बा, ओकरे ससुररिया फोन किहे रहन है, पता लाग बा कि वनहन दोनों मिला आवत हैं, अब यहीं रहिहैं। अरे, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। अरे मालकिन, कब्बई ना निकरे, पहुँचइन वाला होइहैं। ए भौजी, जा जल्दी आपन प्लान चालू करा। हाँ, जल्दी शरबत उरबत घोर के धरा, अब दवाइया धरे है वही डिब्बी में, डाय दिहू, खूब बढ़िया से मिलाए दिहू, जौने एक्के दाईं काम तमाम होइ जाए। अरे देवर जी, तू चिंता काहे करे है? ऐसन शरबत पियाउब, ऐसन शरबत पियाउब कि दोबारा शरबत पिए के जिंदगिये न रह जाए। ठीक बा, सब जने रेडी रहा, अउते होइहैं। रुका, रुका भैया बहनी लोग, आज के कहानी यहीं तक, और आगे का कहानी आप सबका देखे के मिले अगले वीडियो में। तो भैया बहनी लोग, बहिरा अपने ससुराल पहुँचे वाली हैं अपने आदमी के साथे, और ससुराल पहुँचे के बाद उनके चाचा चाची कवन कांड करत हैं उनके दोनों जने के साथे, यका आप सबका देखे के मिले एकरे अगले वीडियो में। एकर अगला भाग आप सबका देखे के मिले शाम 6 बजे, तो सब जने तैयार रह जाया। काहे से भैया बहनी लोग, अगला भाग बहुते मजेदार बा, तो देखे के ना भुला जाया। अरे भैया, का झांकत हा? आइ गए का दोनों मिला? अरे नाही छोटका, अबहीं आवत नाय है वन्हन। वन्हने तो हम कब्बे से लखात हई। पता मिली रही कि घरा से निकरे कब्बे ना। इतनी देर होइगा, अबहीं पहुँचे काहे नाय? अरे भैया, जनते है गर्मी के मौसम चलत बा, कौनो चौराहा बैठ के मैंगो जूस वूस पियत होइहैं। पिए दिया मैंगो जूस, घरा पहुँचे दिया। अब्बे ऐसन शरबत पियावा जाए वनके दोनों जने, कैसन शरबत ना कि दोबारा शरबत पिए के रुआजिन ना हुए। अरे भैया, चिंता जिन करा, सारा इंतजाम कई देहे हई, एकदम एक्के दाईं मामला फिनिश। हे छोटका, देख तोर भौजी शरबतवा तैयार किहिस कि ना अबहीं? केतनी टेम लगावत बिया? ना अब्बे आई जइहैं तो वन्हन के सामानवा कैसे मिलाए जहरवा? हाँ, हाँ भैया, 1 सेकंड रुका, हम पूछत हई। भौजी, ए भौजी! का भैया? अरे भौजी, आइटमवा तैयार किहिउ? होइगा काम कि नाय भय अबहीं? अरे बस, बस भैया, बस, रेडी हुअत बा। जल्दी करा भौजी, जल्दी करा, पहुँचइन वाला यहाँ दोनों मिला। ई देखा देवर जी, सारा मामला फिट होइ गवा बा। शरबत अरबत बनाए के एकदम रेडी कई दे है। आ इतना तगड़ा शरबत बनाए है ना, मारे है पूरी डिबिया भर के जहर वही हम डाल दे है। अरे भौजी, तब तो बहुत तगड़ा ही काम करे। तगड़ा का कहत है देवर जी, बस यक्का घूंट में तो उनका काम तमाम होइ जाए। हाँ, निमाहुर गाड़ू, आवत है नेवासा लिए, प्रॉपर्टी लिए, आवा लिया प्रॉपर्टी। प्रॉपर्टी के चक्कर में तुहका हम धुरिया धाम ना पहुँचाए दिहन, त हमरा नाम कमीनी कल्लो नाय। सही कहती है भौजी, मैं सारा फ्री में आए है हियाँ नेवासा लिए, प्रॉपर्टी लिए, हमरा सबके रहते उनका प्रॉपर्टी लिए दिया भाई। यही प्रॉपर्टी के चक्कर में तो हम इतना दिन से कहियो कमाए ना आई गए, धूर छानत हई, लोफड़ाईगिरी करत हई। सोचे रहन 15 बीघा खेत बा, वही में से आधा तोहार होइ जाए, आधा हमार होइ जाए। अब बढ़िया वही तगड़ा बिजनेस करब। 5 बीघा के बगिया बा, 2.5 बीघा तू ले लिया तू, 2.5 बीघा हम। अब बढ़िया तगड़ा आम बैठाए के बगानी करा जात, सीजनिया भर में लाखन करोड़न रुपया कमावा जात। तवन होत देखा, ये साराऊ हमरे सबके सारे किए धरे पानी फेरे चलाए हैं, हमरे सबके सारा सपना माटी मिलाए दियत हैं। इनका सराऊ के हम एकदम टिहटाई न दिए भैया, ऐसा इनका हाल करब ना कि ससुरारी तब ससुरारी से इनका अर्थिन जाई, अर्थिन। अच्छा सुना, पहिले वही वाली दिमाग ना लगावा, पहिले हमार बात सुना। हाँ भैया बतावा। सुना, एकदम तू नजर गड़ाए रहा, जैसे शरबत पीते भर में त ट्याँ होइ जाए, और जैसे उ ट्याँ होए तैसे तुरंत वका अंगूठा पकड़ के और तुरंत अंगूठा लगवाई लिहा। नाई रोवे बिलखा में वही चार मनई बटुर जइहें तो जान लिया सब काम गड़बड़ होइ जाए। अरे भैया तू चिंता जिन करा, हम वही के लगा खड़ा रहबे, हथवा पकड़ के झट से अंगूठवा लगवाई लियब। बाद में जब प्रॉपर्टी अपने सबके नाव होइ जाए तो खदियर के भगाई दियब, जइहें बहरिया। हाँ, हियाँ नैहरे में उनका गोड़ न टिकाई दियब, गोड़ न धराई दियब। बतावा, प्रॉपर्टी हमरे भाई के हिस्सा हम लेबै कि ये ससुर लेइहें? नेवासा आवा दी थी नेवासा। अरे हे, हे, चुपी मारा, चुपी मारा, लागत बा जैसे आए गए। वह देखा टेम्पू रुका दुआरवा। अरे बापा रे, सही कहे मालकिन, उन्हने दोनों मिले होबे करे। चला अब आपन आपन तैयारी बनाई लिया, एकदम जैसे जैसे कहे है वैसे वैसे करे के बा। हाँ भैया, पहिले फुसलावा, ओकरे बाद फिर काम तमाम कर। हाँ छोटका, सही कहे, पहिले मिठुआवा जाए तब रियला जाए। अच्छा चला सब जने भीतर आई जा, पहुँच गए दोनों मिला। कहो मालकिन, पहुँच तो गयन ससुरारी, लेकिन हियाँ केहू देखात नाई ना, कहाँ चला गए तोहरे चाची चाचा? अरे चुप रहा, ओसे मनई क बातै जिन करा, जाने। अरे जनते नाई, वही दिने जवन गुस्साए गए रहे, हाँ, डांट के भगाई दिया अपने घर से, प्रॉपर्टी लिखावे गए रहे, वही टाइम मुँह फूला होए, तबे नाई निकरत है केहू। अरे होए मालकिन, निकरे चाहे ना निकरे, काम है सब जने ना बोलिहैं तो अपने सबका काम ना चले। हम तो कही भले ना बोले ऐसस मनई, ऐसस मनई से बोले कौनो फायदा वायदा बाय ना है। हाँ, आज हम जान गए, बहुत मतलबी इंसान है ये सब। चला ओसरवा में बेगिया धरा, आ जाई हम नलका मा से पानी लाई, ठंडा ठंडा पानी पिया जाए, तब वही लागे घर के साफ सफाई करी, सामान वामान सेट करी, तब अपन यहीं रहा जाए, बनावा खावा जाए, खेती बाड़ी संभारा जाए। सही कहू मालकिन, और भुखियो हमरे बड़ी जोर लागी बाटे, यही घमवा मा आवत आवत एकदम पसीना छूट गवा। चला तिनची बियना वना हाँका, पानी वानी पी, ओकरे बाद भौजी देहे यहाँ खीर पूड़ी बनाई के और सब्जी, चला खाई ली वका। अरे दामाद जी, हमेशा भौजिन के हाथे बनावा खाबा, कुछ हमरे सबका सेवा का मौका दिया। अरे गवैया, कब से हमरे सब तोहरे सबका इंतजार करत हई, कब आवा, कब हमरे सबका सेवा का मौका मिले, कम से कम कुछ तो हमरे सबका सेवा का मौका दिया। आवा दामाद जी, आवा, आवा पधारा, स्वागत है आपका अपनी ससुरारी मा। कहो हे मालकिन, ये तोहार वनही चाची चाचा हुए, जवन वही दिना घर आ गए रहे अपने? हाँ, वनही दोनों जने तो होबे करे, चीन्हत ना है का? अब कवा जने छोटका चाचा हुए। अरे वाह, इनके सब तो मालकिन गिरगिटानो से ज्यादा तेज रंग बदलत है। वही दिना गए रहे प्रॉपर्टी लिखवावे, अब आज इतना प्रेम से बोलत है, कौनो गड़बड़ तो नाई ना? विश्वास तो हमरे ना होत बा कि हमार चाची चाचा इतना सुधर कैसे गए, लेकिन होइ सकत है जब जान गए हुए कि प्रॉपर्टी इनके सबके नाव होबे न करे, तो सोचे हुइहैं कि चला अब प्रेमे से रही, कम से कम धान गेहूं कुछ कटिया बिनिया कइ लिया, तब उहे फायदा होइ जाए। आखिर 15 बीघा खेत बाटे, अकेले थोड़ा काटी दाई लिया जाए अपने सब, मजूर तो लगवाइन का परे। उहे सोचत होइहैं कि मजूरिये कइ लिया, उहे भल बाटे। हाँ मालकिन, सही पकड़ियो, हमहू के लागत बा ना, इहे सब सोच के इनके सब सुधर गवा हैं। अरे गवैया खड़ा ही रहबा, आवा बैठा, पानी दाना कुछ करा। अरे देवर जी खड़ा का आवा है, जा पंखवा ले आवा, चलाई दिए तिनची हवा बयार लागे, बैठे उठे। अरे बिटिया बहरिया का मुँह घुमाए के सोचती है, तू तो जैसे अपन घरे भुलाई गई, अपने चाचिन चाचा के भुलाई गई। बियहवा होते बदल गयू का बहिनी? का सोचत यहाँ बिटिया, आवा बैठा, तोहार चाची होई बहिनी, तोहार माई नाई है तो जान लिया हमही तोहार महतारी होई। अरे मालकिन, उहे जवन प्रॉपर्टी के कागजवा लइके गए रहन अपने सब लिखावे के ताईं, वही से बिटियावा नाराज बा हमारी जान। अच्छा, अरे बहिनी, ओकरी ताईं तू नाराज जिन हुआ, प्रॉपर्टी वरापर्टी से हमरे सबका कौनो मतलब नाई ना। आखिर तोहरे पिताजी का प्रॉपर्टी तोहरे नाव बाटे, चाहे तू लिया, चाहे तोहरे ससुराली वाले लिए, हमरे सबका बसे कवन मतलब। हमरे सब तो बहिनी खाली एकरी ताईं गए रहन कि अब तू ससुरारी में रहबू, अहिया केहू देखइन वाला ना रहे, एसे भले हमरे सबका दे दिया, हमरे सब सिरजी सम्हारी। बस बिटिया, और कौनो बात ही नाई रही, और हमरे सबके अंदर कौनो लालच नाई ना तोहार प्रॉपर्टी लिए का। अरे बप्पा रे बप्पा, गजब मिठुआए मिठुआए बतलाती हैं। हम जानत हई, ये सब जने एक नंबर का कमीना है। यइसे इतना जल्दी ये सब सुधर जइहें, ई तो होइन नाई सकते। कौनो न कौनो चालबाजी जरूर बा इनके सबके। अरे गवैया, सोचत का भया, बैठा तिनची आराम करा, तनी दूर से आवत है थका हारा। चला मालकिन बैठा। आय? 151 सीसी दवाई तोहरे काने में डाल दिहन, तब ऐ ऐ करा करा थी। का ताई चला बैठा। हना लिया दामाद जी, लिया शरबत पिया, बढ़िया ठंडा ठंडा शरबत बनाए है, नींबू, जीरा, जवाइन और कुल डाल के पी लिया, अब सारी थकान दूर हो जाए। का बताई मालकिन, इन्हन के नियत हमें ठीक नाय लागत बिया। पी ली शरबतवा कि नाय? सही कहत है, इतना जल्दी कैसे बदल गए इनके सब, और इतना खातिर भाव करत हैं, हमरे कुछ समझ में नाय आवत बा। चला कौनो बात नाय, न बदले चाहे न बदला हुए, और इतना प्रेम से पूछत है तो लावा शरबतवा पी ली, शरबतवा पिए में का जात बा। हाँ पी लिया, पी लिया, पियासी बहुत जोर तोहरे लाग रही, पी लिया, अब हमहू पी लिया। लिया दामाद जी, लिया, लिया पिया शरबतवा, अब एकदम ठंडा ही आई जाए। बहुत बहुत धन्यवाद आपके। अरे दामाद जी, कौने चीज के धन्यवाद? ई सब तो हमरे सबका फर्ज हुए। आखिर दामाद के सेवा पाती सास ससुर न करिहें तो के करे? का हो देवर जी, सही कहत है कि नाहीं? हाँ भौजी, बिल्कुल सही कहती है। अच्छा ये देवर जी, सरबतवा पिए जात बा, चल जल्दी दन्न से फैलिया लइके आवा। पिया, पिया दामाद जी, पिया। हे बिट्टी, लिया तू लिया। सरबतवा कमी नाहीं ना, सरबतवा एक बाल्टी घोरे है। लिया पिया बिट्टी, लिया। हाँ चाची, पियसिया तो बहुत तगड़ लागी बाटे। अब बढ़िया के सरबत बने दियो। लावा हमहू पी लिया एक गिलास। पी लिया बिटिया, पी लिया, तुहू पी लिया। आखिर तोहरे सबकी ताईं बनाएन है। और का, 2-3 दिन से तोहरे सबका इंतजार हमरे सब करत हई, एकदम इंतजार करत करत आँख पिराए लाग। अरे चाची चाचा, हम नाई जानत रहन आप दोनों जने हमका इतना मोहात हिन। अरे बिटिया, हम तो तोहरे मायू दादा ले ज्यादा तुहे मोहाई थी, लेकिन तू आज तक ले समझी नाई पायो। पिया दामाद जी पिया ना, अब सरबतवा गरम होई जाए। हाँ, हाँ, पियत हई। आह, अरे वाह चाची जी, शरबत तो एक नंबर बनाई रही हो। अरे गवैया, हम कहन हमार दामाद आवत है, पहली पहली दाईं अपने ससुरारी रहा, बढ़िया तगड़ा शरबत बनाई दी, तौने एक्के दाईं काम, मने तौने एक्के दाईं एकदम देहिया ठंडी होई जाए, जियरा जुड़ाई जाए। अरे मालकिन, ई का हुअत बा? जैसे लागत बा भुइयां उइयां नाचत बिया। अरे, अरे मलकिन। लागत बा घामा मा से आवत है, और ठंडा ठंडा पी लिहा एक बैग, रिएक्शन कई देहे होए। अब थोड़ी देर में ठीक होइ जाए। अरे मैया रे मैया, ई का होइगा हमरे हस्बैंड का? अरे देवर जी, दवाइया असर कई दिहिस, होइगा काम। काहे ना लेके जाता हथवा पकड़ के सैनिया लइ लिया? अरे भौजी, तू टेंशन ना लिया, बिना सैनिया कराए हम हियाँ से इनका हिले न दिया। चल छोटका, चल, चल, जल्दी चल। अरे छोटका चाचा, देखा हमरे आदमी का होइगा, कैसे ये गिर पड़े बेहोश होइके। बेहोश ना होइगा है, अरे इनका सरबतवा में जहर पियाए है, जहर हमरे सब। अब ये गए काम से, इनके काम होइगा तमाम। टाँय टाँय फुस भई। हाँ? सरऊ, आए रहे प्रॉपर्टी लिए, प्रॉपर्टी हमरे सब लिए कि यही नहीं है। अरे बिटिया रहू, रहू अपने बाप के, पहिले हमार भाई रहे, प्रॉपर्टी हमरे सब लिए कि हुआँ तुहैं लियाइ दियब। आए रहे सरऊ नेवासा लिए, जा वहीं लिया ऊपर नेवासा। अरे देवर जी, टाइम पास ना करा, सैनिया लइ लिया जल्दी, नहीं ओकर मन बदल जाए। चल जल्दी साइन कर, साइन कर, नहीं तब जैसे तोरे आदमी के मार डरान मैं सब, वैसे तहू के मार डराऊ। कर भतार काटी, कर जल्दी साइन। जा चाची, हम नाहीं जानत रहेन इतना बड़ा धोखा तू करबू हमरे साथे। अरे प्रॉपर्टी लिए के रहा, तो हमसे कहि दे होतू कि हम प्रॉपर्टी लेबे। अरे प्रॉपर्टी तो ये सबका चाहत रहा, तो एक दाईं कहि दे होतू, हम एक आध 2 बीघा तोरे सबका खुदे दइ दीत। का करे हमरे आदमी के जियरा लिए लागियो। भले मरिगा सार, ई सार रहत तो दियउ न दिए तक कौ। ससुरऊ, बड़का पढ़ा लिखा बड़ा होशियार बनत रहे। चला, देखावा होशियारी, ज्यादा होशियारी देखउबा त इहै हाल होए। जा वहीं भगवान खिया ऊपर यमराज खिया होशियारी देखाया। और देखा, मारे शौक से हमरे सब गएन इनके ससुरारी, 100 रुपया के लड्डू लइके गएन, 200 के सेव, केरा, संतरा, आम खरीद के लइके गएन। इतना खर्चा बर्चा कइके गए रहन, कहन अब सैनिया कइ देइहैं, आ कुल प्रॉपर्टी होइ जाए हमरे सबके नाव, तवन हो देखा, खदियर के भगाई दिहिन। बहुत ताव देखावत रहे सरऊ, जा वहीं यमराज खिया ताव देखावा। लखत का है, कर साइन जल्दी। करत है कि नाहीं करत है? अब नाहीं तू सरबतवा पियाई दिया भाई। हाँ, जिंदे अपना करबू त कम से कम मरे तो करबू। अरे मोरी मैया रे मैया, इतना लालची है हमार चाचा चाची, लागत बा हमहू के मार डरइहैं। खानो खाना अपन जियरा बचाए के भागी, ओकरे बाद का हम करब इनके सब सोच नाहीं सकते। इतना बड़ा धोखा करिन। अब भाई, एक हफ्ता 10 दिन ना बा हमार शादी भए, हमरे आदमी के जीव ले लीन। इतना इनके सब लालची है कि लालच में आए के हमार सुहाग तक उजाड़ दीन। का भिलभिलाती है? जल्दी सैनिया करा, ना झोंटवा उखाड़ लेब तोहार। ना करब साइन। तू सब जने सोचत हो कि हमरे आदमी के जान ले ली, हम डराई गेन। ओ देखा, एकै बहिरी के, एकरे आदमियों को मार डरायन, तब ना एकरे तीन चार डर लागत बा। पकड़ा भैया, पकड़ा, जबरदस्ती सैनिया लिया। अरे दौरा मलकिन, दौरा, दौरा, पकड़ा, पकड़ा, भागी ब्या, पकड़ा जल्दी। क्या देवर जी, एक घंटा से पुछौलिया करत रहे, सैनिया कइ दिए, सैनिया। अरे जब उ डैनिया पहलवे नाहीं साइन करे रही, अब का साइन कइ दे? जबरदस्ती कहन हथवा पकड़ के अंगूठवा छाप लिया, त कहा वसे फुसलावत रहे एक घंटा, भले चली गए। अरे खदियारा देवर जी, दौड़ के खदियारा। हे बहिरी, रुक जा, कइ दे सैनिया। अरे मोरे राम हो, ई का होई गवा? लिया भौजी, उ तो भाग लिहिस। हाँ देवर जी, ई तो बहुत गड़बड़ होइगा। कहन हथवा पकड़ के जल्दी सैनिया लइ लिया। लिया ले, होइगा कुल सत्यानाश। अब तक कोर्ट कचहरी, थाना पुलिस सबके चक्कर में अपने सबका पड़ जाए के पड़ी। अरे मोटे, जैसे तू मोट है ना, वैसे तोहरा के लिए मोट बा। कोर्ट कचहरी के चक्कर बाद में देखा, पहले लहसिया चला ठिकाने लगावा, एका हटावा हियाँ से। तू जतनी होशियार बनती है ना, वतनी होशियारी तोहार चले ना। अरे वो अपने आँखी देख के गई बाटे, जानबूझ के मारी है अपने सब, वो ऐसे छोड़ दे? लहसिया चाहे जहन्नुम में छुपाए रहबू, हेरुआई ले। यही के मारा कहत रहन, ज्यादा लालच ही ना करा। एक आध 2 बीघा जवन मांगे मूंगे मिल जाए, उहै लइ लिया। लेकिन तू नानी ना, कुल प्रॉपर्टिया लिया के चक्कर में लागी रही, लिया प्रॉपर्टी। तोहरे चक्कर में लागत बा, कुल घरे चलब, जेल के चक्की पीसब, जिंदगी भर न छुट्टी पउबू। चुप रहा उछिन्नी गाड़ू, तू अनफुलाए ज्यादा दिमाग ना लगावा करा। हाँ, हमहू कोर्ट कचहरी बहुत देखे है, बहुत थाना पुलिस देखे है। हाँ, हम सब झेल लेबै। पहिले ई लहास लेके जाए ठिकाने लगावा। खाली वह बहिरिन देखे बा, और तो केहू नाहीं देखे बा। कहाँ लुकुआई, तू ही बतावा। एक काम करा, वही अंगना में खोद के ले चला, तोपि दिया। हाँ, बड़ी होशियारी है। ताजा ताजा खोदे रहबू, पुलिसवा जानी ना जइहैं। अरे मोटकू, तिनची दिमकवा लगाई लिया करा। ऊपरा फूल बैठाई दिया जाए, ऐसे क्यारी बनाई दिया जाए, जानी न पइहैं दहिजरा पूते पुलिसवा। हाँ भैया, भौजी सही कहती हैं, जल्दी चला लहसिया ठिकाने लगावा, नाहीं कहूँ पुलिस उलिस बुलाई के लेके आई जाए, तब तो होई जाए काम तमाम। हाँ हाँ, चला उठावा एका, अब ज्यादा सोचे समझे के समय नाहीं ना, चला जल्दी लहास गायब करा जाए। हाँ, लहसिया गायब कइ दिया, और जब पुलिस लेके अउबो करे तो अपने सब कहि दिया जाए, हमरे सब जनबे ना करित कब इनके सब आए रहे। हाँ, उ बहिरी बहिर सनक्का हइये बा, पुलिसो एकरे बतिया के विश्वासो न मनिहै। कहिहैं जब सुनी ना पावत बा त का एकरे बात के विश्वास करी? पुलिस इतना बेवकूफ ना आया है। हाँ, कनवा से सुनी ना पावत, कम देख ही तो पावत है अखिया से। ये भैया जल्दी चला, लहसिया ठिकाने लगावा, जौन होए तौन बाद में देखा जाए। ए बापा रे बापा, खोदत खोदत हालत खराब होइ गए। चला कौनो खान ठिकाने लगाई दिया गा। अब चला भाग चली अपने सब घर दुआर छोड़ी। सही कहत हा भैया, ना पुलिस आए के घरे ना तो छोड़े ना अपने सबका। अरे निमाहुर गाड़े, इतना का डरात हा? कहाँ जाबा घर दुआर छोड़ के? आवे दिया पुलिस का, हम निपट लेबै। तोहरे कहा मान के इतने बड़ी मुसीबत में पड़ गयन, अब फिर तोहरे कहा मानी? हम रुकब ना घरे, हम जात ही भाग जाब। अरे मोटे, घरा छोड़ के जिन भागा, आखिर अपना भाग जाबा तो लड़कवन का लइके कहाँ जाबा? चार ठो गोरू बछरू हैं, उनका कहाँ करबा? ए भैया, भाग के जाबा त पुलिसवा और शंका करिहैं, यहीं रहा, जवन होए तवन देखा जाए। और भाग के जाबो करबा ना तो चाहे जहाँ जाबा पुलिसवा हेरी लेइहैं। चला अब तो जेरा आफत में भवे बाटे, जवन होए तवन देखा जाए। ए बड़की दुल्हनिया, आज हमार जेरा लागत नाय न। भैया के फोनो कइके पता कर, पहुँचा कि नाय पहुँचा। सही कहती है अम्मा, हमारो जेरा का जनी काहे बहुत घबरात बाटे। आज काल देखा तू दुल्हन, गाड़ी साड़ी का बड़ा उ हुअत है राही में, सड़की बड़की बड़ा एक्सीडेंट वेंट हुअत है। भगवान न करे हमरे भैया के साथे कुछ हुए, लेकिन हमार जेरा बहुत घबरात बाटे। तंची फोनवा लगाए पता कर तू, कब पहुँचे कब नाय, सही सलामत है कि नाय। हे अम्मा, आधे घंटे का रास्ता बाटे, वही सब 10 बजे पहुँच गवा होइहैं। हे अम्मा, हम सब्जी, पूड़ी, खीर कुल बनाई के देहे रहन है, हमें लागत गवा होइहैं, खाए पी के सोए गा होइहैं। अब्बे उठिहैं, घर के साफ सफाई करिहैं वरिहैं, तब फोन वोन की जान करे। तब रे दुल्हनिया, हमार जेरा लागत नाय ना, फोनवा लगा के पता कर का हाल चाल बा। अच्छा रह जाए अम्मा, हम फोनवा लगावत हई। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा, गजब होइगा। का भा दुल्हन, का गजब होइगा? अरे अम्मा, अरे अम्मा, हमरे धना के लालच में हमार चाची चाचा तोरे बेटवनो को मारी दीनी अम्मा। अरे मोरे रमवा, अरे हमार ललऊ हो, अरे हमार बचवा हो, अरे बच्चा, ई का होइगा तू का? अरे मोरे मैया, हमही ललचिया के रहन, ललचिया में अपने बेटौन के जियरा लइलिहन रमवा। अरे अम्मा जिन रोवा, सम्हारा अपने आप का, सम्हारा। कहो छोटकी दुल्हन, कैसे का भवा? ए दीदी, जैसे गयन हमरे सब, हमारे चाची चाचा इतना प्रेम से बोलिन, हमरे सब जाने नहीं सुधरी गए। पहुँचत ही भरमा सरबतवा बनाई के धरे रहिन, तुरंत ही वनका पियाई दीहिन। अरे दीदी हो, अब हम कैसे रहबई? अरे मोर छोटकी, ई सब का होइगा रे मोरे रमवा? अरे मोरी बहिनी, कैसे तू बच गयू, कैसे भाग के आयु रमवा? अरे मोरी दीदी हो, अरे पपिया वही वनका सरबतवा पियाई के मारी बीघा खेत बा, जमीन बा, प्रॉपर्टी बा, नेवासा पाए हमार बेटउआ। तू ही लबलबाई के बियाहवा करायू, अब का रोवती हयू अम्मा? अरे मोरे रमवा, हम नाही जानती रहेउ कि पपियवई हमरे बेटउआ का जियरा लाई लेइहै। अरे हमार दीदी हो, अब हमार का होए? अरे दीदी हो। चुप रहा छोटका, रोवा जिन, रोए से काम न चले। चला यही लागे पुलिस स्टेशन, यही लागे रिपोर्ट लिखवावा जाए। जैसे वह पपिया हमरे लक्ष्मण जैसे देवर के जान लेहे आए, वैसे एक एक जने के ना हम फांसी देवाई दिहन तो हमरा नाम मोटका ना है। अरे हमार छोटका नु हो, अरे बपई हो, ई कवन धोखा दई के चला गया। चला छोटका, यही लागे चला पुलिस स्टेशन। अम्मा, हिम्मत बांधा, हिम्मत बांधा अम्मा, चला यही लागे। आवा साहब, आवा। अरे साहब, बहुत भारी अन्याय भा बा। हमरे देवर का जीव लाई लिहिन धन का लालच मा। हमरे सबका न्याय चाही साहब। चलो, हमको मौका-ए-वारदात पे लेकर चलो, कहाँ ये घटना हुई है, लेकर चलो। चला छोटका, चला। रोवा जिन, हिम्मत बांधा, चला। सब कुछ देखावा, सब चीज बतावा। देखा साहब, यही घर हुआ, यही घर मा रहत है सब जने। हमरे घर हुआ, हमरे बाप बनवाए रहे, लेकिन सब जने कब्जा जमाए के बैठा हैं। हमरे सब आए रहे त यही मारे हमरे आदमी का रास्ता से साफ कइ दीन। सालो, कुत्तो, कमीना, हरामखोर, लालची की औलाद, निकलो बाहर। का हुआ साहब? कमीने हरामखोर, अभी पूछ रहा है क्या हुआ साहब? क्यों किया मर्डर किसी बेगुनाह का? क्यों मारा बेचारे को? क्यों मारा बेचारे को? क्यों जान ली उसकी? साले, प्रॉपर्टी चाहिए? अरे साहब, हम नाय मारन है, हम नाय जानित कैसे मर गए, हम कुछ नाय के है साहब। हाँ साहब, हमरे सब त बादी में आयन है, देखेन त मरा परा रहे, अब हमरे सब का जानी कैसे मर गए। हाँ साहब, हमार भैंस बच्चा देहे रही वही समय पर, हम तो डिलीवरी में रहन है, हम तो एकदमै ना जानित कैसे का भवा। अच्छा, तो लगता है सारी साजिश की जड़ तू है, तू ही मुखिया है सारे कांड का। अरे नहीं साहब, ई का कहता, हम तो कुछ नहीं करे है। अभी सीधे से पूछ रहा हूँ, सही सही बता दो, वरना एक ही गोली में तीनों को उड़ा दूंगा। अरे नहीं साहब, गोली वोली जिन चलावा। तो बता साले, क्यों मारा बेचारी को? क्यों मारा? किस लिए मारा? कैसे मारा? हम नाय जानित साहब, इनके दोनों जने से पूछा। अरे भैया, काहे हमका फंसावत है यार? साहब, हम नाय जानित, इनके मेहरारू से पूछा। अरे मोरे राम, काहे तू सब जने हमरे ऊपर अब पठाई दिया कुल आरोपवा? साहब, हम कुछ नाय करे हई, हम बाल बच्चे वाली मेहरारू हई साहब। चुप कमीनी, बाल बच्चे वाली है तू? किसी के बच्चे की जान ले ली और तू अपने बच्चे की दुहाई दे रही है। बता रही है कि नहीं बता रही सीधे से? उड़ाऊं तुझे, सबसे पहले तुझे ही उड़ाऊंगा। अरे साहब, ये नहीं हमारे चाची हुई, ये नहीं के सब किया धरा हुई, ये नहीं हमारे आदमी के जीव ली नहीं, ये नहीं शरबत पियाई नहीं। ओहो, अच्छा, तो शरबत में कुछ मिला दिया? हाँ साहब, हमका लागत शरबत में जहर मिलाई दे रही। अउ तई भर में पियाई दीन, अरे राम। साहब, पकड़ के लइके जा तीनों जने का। अउ कपड़ा निकाल के, लुकाठी गरमाई के, वही पिछुआड़े पे ऐसन मार मारा, ऐसन मार मारा, अब पूरे पिछुआड़े में दाग लगाई दिया। ऐसन मियर इनके तीनों जने के भूजा ना कि केहू देखावे लायक ना रह जाए। वो सब तो होगा ही, लेकिन पहले लाश का तो पता लगा ले। बॉडी कहाँ रखी इन्होंने? बता साले, बॉडी कहाँ रखी है? अरे साहब, बॉडी वॉडी हम कुछ ना जानित, हम कुछ ना करे हई, हमहू ना जानित साहब, हमहू ना जानित बॉडी वॉडी कहाँ बा। तू बता कुतिया, बॉडी कहाँ छिपाई है? अरे साहब, हम का जानी बॉडी बॉडा, हम तो भैंसिया के डिलीवरी में रहेन। अच्छा, तो तुम लोग ऐसे नहीं मानोगे, उड़ाना ही पड़ेगा। लगता है उड़ा दूं तुम लोगों को तभी सही रहेगा, कम से कम समाज से कचरा तो खत्म हो जाएगा, इतनी गंदी सोच वाले लोग तो चले जाएंगे। लालची, हरामखोर, कमीनों, कुत्तों, सालों, बता दो, नहीं तो तीन तक गिनते गिनते गोली चल जाएगी। एक, दो। अरे मोटे, कुछ करा, नाई जियरा चला जाए हो। हम का करी? अरे डैनियो, बताई दिया कहाँ लुकवाए है यू। तीन गिनते ही गोली चल जाएगी, समझ लो। मुंह से उगल दो, कहाँ रखी है बॉडी? अरे साहब, हम बतावत हई। बता कमीनी, बता, बता कहाँ छुपाई है बॉडी? ए साहब, वही अंगनवा में तोपे हई। अंगनवा में तोप के क्यारी बनाई के पेड़ लगाई दे हई। ए मार ललऊ हो। अरे डैनिया, अरे चल सालो, चल, चलो जल्दी बॉडी निकालो, जैसे खोद के गाड़ा है वैसे निकालो। या बा साहब, या बा बॉडी। अरे हमरे लला हो, अरे हमरे पुतऊ, अरे हमारे करेजवा फारि के कहाँ चला गया ललऊ। अरे हमारे दुलारू देवरऊ, अरे अपने भौजी को छोड़ि के कहाँ चला गया। अरे मोरे रमवा, करेजवा फाटत बाटे देखि के अम्मा। अरे दीदी हो, अरे अम्मा। धीरज रखो बहन, चुप रहो। जो तुम्हारे साथ हुआ है, मुझे बहुत दुख हो रहा है। माता जी, चुप रहो। एक बेटे को खोने का दर्द मैं समझ सकता हूँ, बहुत तकलीफ हो रही है आप लोगों को। आप लोग चिंता मत करो, इन कुत्तों, कमीनों, लालची सालों को ऐसी सजा दूंगा ना, ऐसी सजा दूंगा कि ऐसा कर्म करने के पहले लोग 50 नहीं, 100 बार सोचेंगे। चलो सालों, कुत्तों, कमीनों, लालची इंसानों, ले चल रहा हूँ और आग जला के, कोयला धधका के और उसी पे तीनों को बैठाऊंगा। अरे मोरे पुतऊ, नेवासा के लालच मा आज तोर जियरा चला गवा बेटवा। देख रहे हो भाई लोग, जिस बेटे को पैदा किया, पाल पोस कर इतना बड़ा किया, पढ़ाया लिखाया, शादी ब्याह किया, आज उसी की डेड बॉडी देख के एक माँ कैसे रो रही है, कैसे तड़प रही है। तो भाई बहन लोग, हाथ जोड़कर निवेदन है, लालच में आकर किसी के बच्चे की जान वान मत लीजिए। ये बहुत बड़ा पाप है। पैसा, धन, प्रॉपर्टी सब कुछ यहीं रह जाएगा, लेकिन किसी की आह लग जाएगी तो इंसान बर्बाद हो जाएगा। धन संपत्ति काम नहीं आएगी। इसलिए कोई भी अपराध करने से पहले, किसी की जान लेने से पहले 100 बार जरूर सोचना।